के घर में जा कर के भोग साग का खाते हैं, न जाने कौन से गुण पर दयानिध रिझ जाते हैं। विरह में जल रही गोपी ना कर दर्श देते हैं, पुकारा जब ही द्रौपदी ने हवा के वेग से आते हैं, न जाने कौन से गुण पर दयानिध रिझ जाते हैं। लड़े जब गजग्रह जल भीतर, तो गज के फंदे काटे हैं। पुकारा गज ने तब उनको, गरुड़ पे चल के आते हैं। लड़े जब गजग्रह जल भीतर, तो गज के फंदे काटे हैं। पुकारा गज ने तब उनको, गरुड़ पे चल के आते हैं। न जाने कौन सी गुण पर दयानिध रिझ जाते हैं। न राहे वन गमन पर भी पिता की वेदनाओं पर, न राहे वन गमन पर भी पिता की वेदनाओं पर, उठा के ग्रह को निज गोद में वो आंसू खुद बहाते हैं। न जाने कौन से गुण पर दयानिध रिझ जाते हैं, न जाने कौन से गुण पर दयानिध रिझ जाते हैं। अरे ये पतोहिया, पतोहिया रे, का बनाए है खाना में? का बाटे, जाए निकाल ला तो। अब का बनाए ही अम्मा, रोटी सब्जी आज बनाए है, आज एकादशी रहा, तो व्रत है, यही के नाते चावल बनाए नाई, रोटी सब्जी बनाए है, उहे ले आई, खाई लियो। ए काहे, जानत है कि हमार बिना भाते का पेट नाई भरत, तो थोड़ा सा हमरे ही भरे भात बनाई दिए होतू। हाँ, नया नया रसम शुरू करत ही, हमरे लोग नाई रहत रहनी एकादशी, हाँ, और कान का तू एकादशी रहे लागे हू, तो भात बिना हमार नाई चली जाए, भात बनाओ, हम नाई जानित। जा ये अम्मा, तहार बूढ़ पुरनिया में गिनती आवत है, हाँ? बूढ़ पुरनिया में गिनती आवत है, तहार जैसे जैसे बुढ़ौती आवत है, दिमागवा भ्रष्ट होती जात है। मने आज एकादशी हम भूखी है, यो कहत हो कि जाए चावल बनाओ, नहीं चावल आज बनी नहीं, चाहे जौन हो जाए। हाँ, पता नहीं, कहानियाँ नहीं पता बा का कि चावल जाए छुप गए रहा है। हाँ, पपवा जाए के चावल में छुप गए रहा है, तब से एकादशी के दिने चावल नहीं खाए जात, श्राप मिला है। हाँ, और यही नाते हम भूखी है, हम बनावे नहीं दे भात, चाहे जौन हो जाए, तहस नहस हो जाए घर, जानियो। का होइ गई अम्मा, काहे चिल्लात हो? कौन बात होइ गई? अरे दोनों जनी खाली मौका चाही चिल्लाए गई। तोहरे सबका आवाज इतना तेज बाटे, हमार बिटिया चौंक के रोवेला। हाँ, हमार बिटिया चौंक गई। है, तोहरे सबका तनको उ नाई है, सब्र नाई है। हाँ, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, उहे निहार है। है, सबका बोली एक्का मेर बा, कान केतना चिल्ला चिल्ला नट्टी फाड़ फाड़ तोहरे सब बोलत है। हाँ। अरे मोटकी भाई का, आय काहे चिल्लात है, काहे मूड खराब है तोर? हाँ, उन्हीं पूछो, हाँ, उन्हीं पूछो, हमार ना पूछो हाल चाल। मोटकी का मूड ना खराब होए, महतारी के भले खराब होइ जाए। आज भात नाई बनाए ही, खाली रोटी सब्जी बनाए ही। और हम कह रहे सकपहिता और दाल, सकपहिता के दाल और साग और चाउर कुल बनाए हम खाबे। हाँ, ये खाली रोटी सब्जी बना के बैठी है, नहीं खाए, हम तो खाबे नहीं करब। अरे जा अम्मा, यक्का दिन तो नाई बनाबे, हमरहू सब नाई बना, हमरहू सब नाई खाए है। हाँ, आज एकादशी का व्रत बाटे, तो कैसे बनाए दे दी तुहैं भात? हैं? तू तो और तुहैं समझे के चाही, और डांटे के चाही। हाँ, पतोहन के डांटे के चाही कि आज के दिने चावल ना बनाओ एकादशी के दिने। ओकरे बाद तुहीं जिद कइके बैठी हो खाए के। हाँ, अरे एक दिन नाई चलत बाटे, अरे रोटी ना खाओ, हम तेल लगाई लो, पराठा खाई लो, पूरी खाई लो, हैं? लेकिन अभी थोड़ी ना होए कि भात आज खाई लो, बेचारी वो भूखी बा, कैसे बनाई, हैं? ऐसा ना जाए, आज हम खाबे नहीं करब, जा तोरे दुई परानी खाओ, हमें आज खानवे नहीं खाए खाए, हाँ। जा ये मटकना, भले भूखी है, एक पसर डार दिहे हुआ, तू जानत हुआ अम्मा नाई खात है। हाँ, का करे कहानी रचाई हुई है, कहीं गाँव भर में जाए जाए दौड़ दौड़ हमें खाना में नाई मिलत। इनका कहे के डर से हम पाप नाई अपने सर पे लादब। जब हम कहि दिहन एकादशी के हम बरत है, नाई चावल बनाई तो नाई बनी। हाँ, जाओ। नान भरे के बिटिया हमार, हाँ, ओकना केहू पकड़े वाला ना करे वाला, खाली दुनिया भर के कमाए काम बाटे, कितना काम करे मनई मरी जाए कि का करे, तुम भूखी हन, कुछ खाए पियन ना है, आ ऊपर से इनके बूढ़ा के यत्ते कि भात खाबे, हाई खाबे, हऊ खाबे। अरे रोटी सब्जी खाए के नाने नहीं करते, वो खाए चाहे ना खाए, हम चावल नहीं बनावे चाहे जौन हो जाए। बताओ भला, एमे बीचे में फंस गए हम, बताओ लो, सास पतोह के बीचे में हम फंस गए। हाँ, बताओ, मैं चावल खइहैं, ये चावल नाई खइहैं, ना बनइहैं, ये भूखी हैं एकादशी के। अब का करी, कुछ समझे में नाई आवत है। महतारी बूढ़ पुरनिया है, अगर उमय ना खाए तब बहु पाप मिली। हाँ, इनके बरतवे रहे से का फायदा है कि जब केहू घर में भूखे रह जाए। हाँ, लेकिन अब क्या समझावे जाए मोटका का, मोटका का हम समझावे पियस नाई पाई। आजकल भैया बहिनी दीदी लोगन, आजकल मर्दन के जिंदगी का होइ गवा, ना घर का रह गए, ना घाट का रह गए। महतारी करे मेहरारू गुस्साई, जब मेहरारू करे महतारी कही, कैसे सारे के झेल मिली? हम ही अकेले झेली थे कि आपो लोग ऐसे कब्बो झेलथिन? कमेंट कइके जरूर बतइहैं। सताओ ना हमें ननदी, हमें दिल की बीमारी है। भौजइयन के नंदियन से ना एलर्जी रहत, नंदिया के जौन है भौजइयन से एलर्जी रहत है। हाँ, अच्छा चल ई छोड़ ई कुल, हाँ, और एक ठो काम बताई तोका। ये बताओ अम्मा, हमरे लायक होई तो जरूरे करब। कहत रहन है खाना हुआ तो कुछ दइ देते ना, हमरे यहाँ खनवा बना बा लेकिन ठंडाई गवा, जू नाई कहत है खाए के, तोरे यहाँ अभी लेट से बनत है तो दइ दे, खाई ली। ठीक बा, ठीक बा अम्मा, आवा बैठा, निकारी थे, निकार के लाई थे, आवा। ये मोटका भतार काटे जानत रही, ये नाई खियइहैं त हम खाबे नाई। अरे गाँव गढ़ी हमरे मर गए हैं, गाँव गढ़ी में इतना अच्छा व्यवहार बाटे बनाए है, वही नाई खियइहैं, दूसरे के यहाँ से ही खाई है, लेकिन आज इनके लोग के घरे परेशान कइ डारब, कह देब खाना में नाई खाए है। हाँ, ये अम्मा तू यहीं बैठा, हम जाई निकार के ले आई खाना। ठीक बा, ठीक बा। कवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होवे तात तुम पाही। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। बजरंग बली सहिए कहा बाटे, हाँ, कौनो काम कठिन नाई होते हैं। हम तो सोचेन आज हमें उपासे करे के पड़ी, लेकिन नाही, मिली गए। अरे अम्मा, खाई ला खाना, और कुछ चाही तो बतायू। गजब के खाना बनाई बाटे ललकी, गजब के। एक ठो हमरे के यहाँ मोटका ना बनाई है, एकादशी लइका बैठी है, बरत की है, नाई बनाई बसकट की। हाँ, सब बसकटिए थोड़ी ना बा, देखत हो कई किसिम के सब्जी बनाई बा ललकी, तीन किसिम के तो सब्जिए बनाई बा, सलाद बाटे, काव काव बाटे दादा, पुलाव। हम तो खाए से पहिले हमार भरी के, मने भरी के खाए से पहिले ना गजब खाना लइके आई बा। हाँ, इहे कहत हिन पतोह, पतोह, हमार पतोह तो काव बताई राम धे। या अम्मा तू खा, हम पानी लइके आवत ही। नमु नमु नमु। बहुते गजब खाना बनाई बाय। हला अम्मा पानी पीला। बहुत गजब खाना रहा है ललकी, एकदम आत्मा तृप्त होई गए खाई के, गजबे रहा खाना। हाँ, हमरे यहाँ एक जनी सुबहिया बनाए के उसिन के धई दई, वो ठंडाई लल्लाई जात है। बहुत गजब खाना रहा है। ठीक बा अम्मा, जब ना समझ में आवा करा, ऐसे खाई लेवा करा। हाँ, हमरे किहाँ एक दिन मने हमेशा इस तरह बनत है। आ फिर हमहू जाई थे तो तोहरे किहाँ मोटका जीजी खियाई पियाई दिया थिन, कौनो बात नहीं, आए खाई लेवा करा जब मन करा करे। अरे ठीक बा पतोहिया, ठीक बा। हाँ, अब हर आई कैसे खाई लेब जो हमार मन कही, काहे तोरे हाथे के तो लभग्गा लग गए, बहुत बढ़िया ते खाना बनाए रहे, बहुत बढ़िया। अब मोटका ना तुहे हम बताइब, अपने बेटवा से ना तुहे मार खिवाई, तब्बे तू का कहियो। ऐसे ना पतोहिया हम चली थे, हाँ? ठीक बा अम्मा, ठीक बा। ई तोहरे मुँह पे नाई बूढ़ा तुहे खियाई दिहन है, मोटका जीजी के मुँह पे खियाई दिहन, ता तू मुँहे ना बखाए लाए। लेकिन मोटका जीजी हमें कुल हमेशा खियावत पियावत करत ही ना, यही नाते जानो उनके मुँह पे, उनके नाते खाए पाई, नहीं तो ना खाए पाऊ तू। चली बहू, हमहू काम धंधा खतम कइ लेई, ओकर बाद जाई मोटकी दीदी से मिली आई। समय कान का भाई, फोनो नाई आवत है, जाके देखी का हाल चाल बा। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अरे ये अम्मा, आई गऊ घूम टहर के, कहा तरन खाए लो, एक्कै रोटी खाए लो, उपास नाई करे के चाही। हाँ, एक तो शनिचरे दिन और भूखी है हम, है घर में और शांति के माहौल बना रहे अम्मा, है बूढ़ पुरनिया हो तनी समझो, एकादशी हो चावल कैसे बनाई दे, पाप लागी। हाँ, ना हो अम्मा, एक्कै रोटी खाए ले, खाए ले अम्मा, एनहु नाई खाए गइन है तोहरे बेटवा सेरी, वैसे चला गइन है दुकानी पे, कहिन अम्मा नाई खाई तो हमहू नाई खाबे, तू आपन बरत रहो, हम जाई थे दुकानी पे। ऐसा ना भतार काटो कि तू खा, रोटी सब्जी अपने करेजा में डारा, चाहे केहू खाए चाहे ना खाए। और आज हम खाब ना खाना, हाँ, चाहे जौन होइ जाए, आज हम दिनों में उपास किहे ना, रतियों में उपास करब, आज रतियों को नाई खाबे। हाँ, काहे से रतियों में तोर भात नाई बनी ना, तो तू आपन भूखी रहा, एकादशी के व्रत रहा, और हम तो ना करब, हम तो नाई निभाई पाइब, हम रतियों में नाई खाब, दिनों में नाई खाई ना, भतार काटो रतियों में नाई खाबे। तू रोटी सब्जी करेजा में डाल लो, आपन खाई लो। आज तुम्हें छट्ठी के दूध ना याद दिवाई दियब, तब्बे तू का सोचबू भतार काटो, आज अपने बेटवा से तुम्हें मरवाई देब। हाँ, बताओ, यहाँ एक्कै रोटी खाई लिया होती, संतोष होई गए होते। हैं, हम तो भूखी प्यासी है, आज हमें चाइयो नसीब नाई होई। हैं, चाय पत्ती खतम होई गए, इनसे कह रहन है कि मूंगफली के दाना लई आयो और चाय पत्ती, ये नहीं आइन दुकानी से ना लइके आइन। ये झिनकू के पापा आए गए दुकानी से, चाय पत्ती और मूंगफली के दाना लइके आए हो? हम कुछ न लइके आही मोटकना, जब हम नाई खाइन, हमार माई नाई खाइस खाना, त तुही कैसे खाए पी लेबू? आज तुहू ऐसे रह जाओ उपास है, जैसे हमरे लोग उपास करती बुढ़ापा में। बताओ, अम्मा हमार उपास करत ही, खाना नाई खाए है, पूरा दिन बीत गए है। हाँ, और तुहे कौनो खोज खबर नाई है, दूसर के हुआ तो चावल डार दियत, इतना जिद पकड़ के बैठी है। वहाँ तोरे भूखी रहे फायदा का, जब हमार महतारी उपास करती। हाँ, वही देखी तुहे कैसे खात हूँ, जैसे हमरे सब उपास है, आज हमरे लोग के नीराजल बरत हो जात है, ऐसे तोरहू नीराजल बरत। एकादशी हो आज ना, नीराजल रहबे तो और पुण्य मिली, अगर नीराजल रही जो। हाँ, ये बाटे नीराजल। हाँ, झिनकू के पापा, जब तू नाई खाए है, अम्मा नाई खाए है, तो हमरे खाना कैसे, हमरे कुछ धसबे कैसे करी? रहे दो, ना लाओ, के कहा था लई आओ? का तोहरे लोग तमाशा लगाए हो, हैं? का तमाशा लगाए हो, हैं? कि मने बताओ, सोए नाई रह जाते। अरे उपासे है, कम से कम बासी मुँहे निदिया तो आवे दे, तोहरे सब लड़े हो, सोए नाई पावत ही हम। अइसन है अम्मा, परेशान ना हो, आज तोहका उपास रखे हैं ना, और आज हमहू नाई कुछ खाए, तो आज यनहू उपासे रहिहैं। हाँ, यनहू उपासे रहिहैं मोटकना। यन्हे तो मना कहते गटइया दबाई दी, मरि जाए, छुट्टी मिल जाए। एकदम मेहरारू जौन है, जी का जंजाल बन गए है, एकदम जी का जंजाल, एक्को दिन शांति से रहे नाई देत। ई नाई सोचत कि अम्मा हमरे तरीके से नाई ढल पावत ही, हम ही अम्मा के तरीके से ढल जाई। लेकिन यका का है, समझदार का इहे काम होए? हाँ, यक्का समझदार होए? अरे ते चौला बनाए दिए हो, तोका बनावस पाप लागत कि जे खाई तेका पाप लागी? हैं, मने तोका बनाई नाई देवे के रहा है रे? हैं, मने घर में तहलका करवाए है, करकच करवाए है, तोरे बरत रहे से फायदा कौन है? हाँ, तोरे बरत रहे से फायदा का है कि ते ओकर है उपास करवाए है सबका घर में? सब जनी हमही के मार डारो, हमही के मार डारो सब जनी। हाँ, अब तोहरे लोग चाहे जितना उपाय लगाई दो, जौन बूढ़ा सोचत है, उ होई नाई। बूढ़ा सोचत है हमार चल जाए, हाँ, हमार पतोहिया कैसे सिर ऊपर होई जाए, तो हम बरत है, हम नाई बनाई चावल, यह जुनियो नाई बनाए, रतियो नाई बनाए, चाहे केहू खाए चाहे ना खाए। हाँ, हमरो इतना गर्ज नाई बाटे, सब अपने पेटे से खाई कि हमरे पेटे से खाई। आज तो हम भूखी हइये है, नाई सब खाई, कुछ नाई खाई, हमहू बहुत वही चइयो पियत रहन, चइयो नाई पियब। हाँ, और का? तोहरे सब एकदम हमें धमकाई के हमार बरत नाई छुड़ाए पाइबा। एकादशी का, एकादशी मैया के बरत इतना बढ़िया हुआ था, तोहरे सब जौन दुकनिया में तरक्किया हुआ था ना, और जौन ई घर आगे बढ़त है, उ एकादशी महारानिया का उ हुआ, देन हुआ। हाँ, काहे से एकादशी हम आपको छोड़ित नाई, कुल एकादशी व्रत रहित है, तो ओकर पुण्यवा बटोरत हो घर भर। बूढ़ा देखत हो इतना तबीयत खराब रहा जैसे मर गई है, लेकिन ठीक होई गई। वह दिन एकादशी एक दिन रहा जब हम व्रत रहन है, सांप काटे से बची रही है, लेकिन तोरे लोग का आँखी पट्टी के खोले, के खोले तोरे सब का आँखी पट्टी? आई मोटकी, ते बहुत पुजारी होई गए ना, तोरे केतना पुजारी तो पृथ्वी पे नाई बाटे। वही पूजा लिहे रहो आपन, हम्मे चैन से दुनो परानी लड़ो ना। अगर लड़े खो तो जाके अपने कमरा में लड़ो, आ हमरे कमरा के बाहरे ना लड़ो। हम जाई थे सोवे, और हम्मे सोवे में डिस्टर्ब केउ ना करी। जानत हो भैया बहिनी, इतना खाई लिए है, इतना खाई लिए है कि नशा छाए बा। जाई 1 घंटा सोई ले, और मोटका ना तो आज हम बिना पिटवाई छोड़बे नहीं करब। हाँ। बताओ, गाँव में कितना बेइज्जती होई, कितना बेइज्जती होई कि इनके बूढ़ पुरनिया महतारी और भूखे प्यासे वैसे ही बासी मुँहे है। मोटकी, तोरे दया नाई लागत, तोरे तनको दया नाम के कौनो चीजा नाई है। हमरे का दया नाई बाटे, हम तो निर्दयी हइये है। तोरे से बड़ा दयावान है ना, हम तो निर्दयी शुरुए से है, निर्दयी रहबे और निर्दयी है। एकर कुछ उपाय करे के परी, काहे से ई बहुत अपने मन का होइगा मोटकी। एकादशी मैया, तू ही कौनो उपाय लगाओ, तू ही कौनो उपाय लगाओ। हाँ, कि इनके लोग का प्रण टूट जाए, इनके लोग कुछ खाए पी ले, नाई तो हमरे ही ऊपर इल्जाम लागे। आ झिनकू के पापा बिना हम्मे मारे छोड़िहैं नाई, अगर ये अम्मा कुछ होई गए। बीपी और शुगर के मरीज है, ये कुछ खाए नाई है सुबेरे से। एकादशी महारानी, हम व्रतवा तो नाई छोड़ सकित, अब पपो नाई लूट सकब, हम व्रत रह के हम पाप लूटे का फायदा है, से बढ़िया हम रहबे नाई करब व्रतवे। अब व्रत हम छोड़ नाई सकित, हमार इतना श्रद्धा है, मन में विश्वास है। एकादशी मैया, कुछ ऐसन करो कि इनके सबका दिमाग घूम जाए, कुछ खाए पी ले। अरे जीजी, का हो जात है? काहे उदासे बैठी हो दुआरी पे? दुआरी पे उदास होई के नाई बैठ जात और मूड़े पे हाथ रख के नाई बैठ जात। कौन ऐसन बात होई के इतना उदास होई के बैठी हो? हैं, बताओ, कौन बात है, हमें तो बताओ। अरे ललका बहिनी, तुहैं काव बताई हम, हमरे घर के रोज का नौटंकी होई गए। हम तो एकादशी व्रत उठाए है, हर एकादशी का व्रत रही तो महीना में चार ठो एकादशी व्रत है, तो रहित है व्रत एकादशी का। लेकिन हमरे बूढ़ा जौन है देख सुहाती नाई, आय, सोचत ही कि बड़की के नाम ना होए घर में, बड़ाई ना होए, एक कमी खोजे रहत ही। अब वो कहत ही एकादशी भात बनाइबू तब्बे खाना खाबे, रोटी सब्जी नाई खाबे। तो बताओ ललका, हम अपने मूड़े पे कैसे पाप लाद ली, बताओ। हाँ रे जिज्जी, ई तो बुढ़िया टुढ़िया बड़ी नौटंकी बाजी बाटै। अरे का भा ललका, का नौटंकी बाजी बा, उ तो जनते है हम कि बूढ़ा के हमरे चाल हो कि हम से जब तक झिनकू के पापा मार गरियाई नाई देवन के करिया जा नाई ठंडाई, उ तो हम जनते है। अरे जिज्जी, बुढ़िया हमरे के यहाँ गहे खाई से पेट भरी के। हाँ, तब्बे बुढ़िया के देखे जो जरत है, अब हम तोहरे मुँह पर खियाई दिहन। हमसे कही कि अब पतैया हमार खाना बनाए बा, ठंडाई ले लाई गए बा, अला देखो तू गरम गरम तोरे यहाँ बिन होई, लाओ खाई ले। अब बहिनी चार ठो पूड़ी सब्जी और कई हमरे जीजा आए रहिन ना, तो जीजा चला गए रहिन खाए पी के, तो बनाए रहन है दो तीन किस्म का सब्जी, मिठाई कुल रहा, पुलाव रहा, और कुल बूढ़ा खाई है बहिनी, बैठ के खाई है, पानी पी है, आई है, कही है आज बहुत आत्मा तृप्त हो गई, या है वाह है। बताओ तोहरे सबका बताई नहीं कि हम खाना खाए का आइन है। आहि रे ललका, सही कहत हूँ, तोहरे यहाँ बुढ़िया जाए खाई से। अरे बाप रे बाप, अरे रमई रमई हुए, कौने नौटंकी बाज के घर में हमार बियाह होई गए। हाँ, अब बुढ़िया राम धे कही से बहिनी कि हम खाए ना है, ना कुछ आजुन खाए है, ना रात में खाबे। हाँ, झिनकू के पापा वतने हम गरियाइन है, और कहत रही ना अब तोहार इलाज करे के पड़ी कौनो, या है वा है, फलान ढेकान, हमरे माई काहे बनाई नाई दिहू चावल। मने उनका माई चाहे गलत करे चाहे सही करे, ओकर नजरअंदाज करो, अगर गलत करे तो वो सही है। हाँ, अपने माई नाई डटिहैं, समझइहैं। हाँ। का करे के बा जिज्जी, हम तोहरे बूढ़ा के अच्छे से जानित है। हाँ, दिन में हमरे किहाँ खाए हैं, हाँ, और राती में वो जरूर व्यवस्था में रहिहैं। काहे से हम कहू दिहन है कि हाँ बूढ़ा, और जब मन करे तब आए खावा करो। हमें लागत है राती में अइहैं कौनो बहाना से जरूरे मांग के खाए। हाँ, तो हम तोहरे लगे फोन कई दिया बा, तू इन्हें बड़कनू के लइके पहुँच जाई वहीं। हाँ, इनके दूध के दूध पानी के पानी हो जाई, बूढ़ा जौन छिपावत ही ना, हाँ, इन्हें तब पता चली। ठीक बा ललका, हमें फोन कई के बलाए, अगर ये बूढ़ा पहुँचिहैं। ठीक बा हो जीजी, तुमसे सका हमार बूढ़ा थोड़ी ना, बूढ़ा टूढ़ा मुँह पे थोड़ी ना खियान, तोरे मुँह पे खियाएन ना, तब फोन कइके तुहें जरूरे बताइब हम। गजब गजब मनई हइन दादा ई पृथ्वी पे, अपने घर ही में चाल चलत हिन। गजब बूढ़ा का माया है, हम तो देखई में बुढ़िया के जानी थे कि बुढ़िया ऐसे बाटे, डेंजर बाटे। दादा हमरे लोग के सास से सुनाई रही। जा ये अम्मा, काहे तू झूठ बोलिउ? अगर बताइ दिए होतू ललका किहाँ जा खाइ लिहे है, तब तो कम से कम हमरे झिनकू के पापा तो खाइ लिहे होतिन। ई बुढ़िया बड़ी अखोरी बाटे, ई तो आज पता चल गई हम्मे। हाँ, मने हम सही तो चलो बड़ी हो, बड़ी हो, बड़ी हो, हैं, महतारी बाप का दिल नाई दुखावे के चाही, लेकिन ऐसो महतारी बाप रहे, हाँ, कि औलाद हमार भूखा है, हमें फर्क नाई पड़त है, अपने एक तरिया खाए तूने बाटी सोवे गए हैं, हाँ, तब तो आज इनके इतना निंदिया लागत है, ई नाई सोच कि हमार औलादो खाई ले, ना वह खाहिन ना हम खाहिन, निराजल दोनों जनी है। का कौनो बात, दूध का दूध, पानी पानी आज राती में होई जाई। आज बुढ़िया चालाकी पकड़वाई जरूर, चाहे जौन होई जाई। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, जहाँ गंगा मैया, जहाँ यमुना मैया, जहाँ गंगा मैया, जहाँ जमुना मैया, जहाँ गंगा और यमुना और सरस्वती मैया, त्रिवेणी की धार बहे धीरे धीरे, धीरे धीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। हो सलोनिया के पापा, तू नाई जाबो महाकुंभ मेला देखे, यहाँ प्रयागराज तू नाई जाबो? सोचे तो हई रे कि जाए के, हाँ, लेकिन का करी, टाइम ही नाई मिल पावत है, बहुत भीड़ होई अबहिन। सोची था फरवरिया में जाई, हाँ, भिड़िया हल्काए जाए। मने चाहे जब चले जाओ सलोनी पापा, चले जाओ, 144 वर्ष बाद आए, हमरे लोग तो नहाए धोए आए हैं, तुहू चले जाओ नहाए धोए आओ, हैं, आपन कहा थिन कि सात जन्म के पाप धोए जात है, पुण्य में बदल जात है, हैं, अब भी वैसे टहरो घूम आइबा, तू कहूँ जाते नहीं, जहाँ महाकुंभ मेला देख आओ। हाँ, ठीक है, ठीक है, टाइम निकालब, हैं, टाइम निकालब तब जाबे। हम फरवरी में जाबे, अभी नाई, अभी बहुत भीड़ बा। पतोहिया, ये पतोहिया, पतोहिया रे, कहाँ है पतोहिया? अरे चाची, आओ, आओ, आओ चाची, आओ, आओ, ताप लो, कौड़ा जरत है, आओ। आई थे भैया, आई थे, वहीं आई थे। ऐसन है ना, जाई थे सलोनी के अम्मा, हम टीवी देखी थे, समाचार सुनी थे, और चाची के बैठाओ, चाय पानी पियाओ, हैं, चाय पानी पियाओ चाची का, आग वाग सेकाओ। ठीक है सलोनी पापा, तू जाओ टीवी देखो, अम्मा का हम चाय पानी पियाई थे, जाओ तुम। हम सोचन कि लाओ हमार छोटकी पतोहिया आग जराई होई, जाई सेकि आई, हमरे कौड़वे है दुनिया नाई जरत, हमरे मोटासा काती घरे गंदा होई जाई। ई तो सही बतिया बाई अम्मा, घरा गंदा होए डर रहत है। अब हमरे यहाँ ई खुला बाटे, छता वता खराब होए डर नाई बाई, नाते जल जात है। आ ये दुकनिया से आवत हिन, सजो ठंडाने रहत हिन, त हम सोची थराई जराई देई। हाँ, तब अम्मा चाय वाय लाई कि खाना टाइम भवा, खाना खाबू? अरे पतोहिया, खाए के जौन दिना में खाई हुए हजम नाई भई बाटे, लेकिन थोड़े से ले आइबू तो खाई ले भाई। हाँ, जात रहन है घर ही खाए, लेकिन अब तू कहत हुए इतने प्यार से तो जा ले आवा, खाई ले। आज बूढ़ा तहार हम पोल खोलवाई। हाँ, यह नामू नामू करत है, वो बेटवा पतोह उपासे हईन। रामधे तनको तोरे दया उनाई है। हाँ, ऐसन बताओ, महतारी बाप ऐसन करत ही औलादन के साथे, औलादवे का करे? हाँ, यही नाते सब कहा बाटे कि कुल सास गलत नाई होतिन, कुल पतोहियो गलत नाई होतिन। खाली सब झूठा बदनाम किहे रहत है। मोटका जीजी एक गुस्सा तो उनका कौन गलती है, लेकिन बूढ़ा आज तहार पोल हम खोलवाई। ठीक है अम्मा ना, तू कौड़ा तापा, हम जाई खाना लेके आई। ठीक बहिनी, ठीक है, थोड़ा लेके आओ, ज्यादा ना लेके आई। हाँ, अब हिन सझवे के खाना ऐसे धरा बाटे, सुबहिया जौन खियाए रहुए। ठीक बा अम्मा, ठीक बा। जाई हाल देना, जिज्जी के लगे फोन कई के बुलाई ले जिज्जी के, खाना वाना निकाल दी, पहले ये खाए में बास जाए तबे। आज यह दुनिया मोटकी वैसे उपास रही, मजा आई। हाँ, यह दुनिया तो मारो खाई जाई है भतार काटो, फिर कब्बो हमरे उलुम का जुलुम ना करी। हाँ, हमरे ऊपर कब्बो हमार जौन है, हमार हुकुम कब्बो टलिहे नाई। अगर हम रात कही देब तो रात कहिए, दिन कहब तो दिन कहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। लियो बूढ़ा, खाई लियो, आज तुम्हें मजा चखाई, आज तो प्यार से खाओ ना। लियो अम्मा, खाना खाई लियो। अरे पतोहिया, हमर ही अकेले निकाल ले, अपनहु निकाल लो, अपनहु खाई ले। अरे नाई अम्मा, तू खा, हैं, तू खा, हम बाद में अब खाब, ये खाई लेइहैं तब्बे खाबे हम। हैं, तू खाना खा, हम पानी लेके आई थे अम्मा। ठीक बा पतोहिया, ठीक बा। केतना गजब खाना बनाए बा दादा, पूड़ी, खीर, फलान ढकान, केतना गजब बनाए बा। अब तो हम ऐसे करब, हर एकादशिया के आए खाना यहीं खाई जाबे। अब मोटको अलगे गरियाई मारी जइहैं, दोनों परानी में झगड़ा हुआ यहाँ, दोनों प्यार मोहब्बत हो जात है ना, तो कुलिन हम्मे भुलाए जात हिन। आ दोनों में झगड़ा न धा रही, तो हमरा ही फायदा रही, हाँ, हमरा ही फायदा रही। अब ऐसे परकी रहब ललकी के यहाँ, ललकी पिंड छोड़ब नहीं। हेलो, हाँ जीजी, हाँ, हाँ, बड़कनू के लइके चली आओ, चली आओ, ये खाना खाते हैं, और खाना खाते में बड़कनू देखिहैं, तब उन्हें झटका लागी कि हम महतारी खातिर उपासे रहन। हाँ, हाँ, हाँ जीजी, आओ, तुरंत ही आओ। फोन नाई करित, लेकिन ई बुढ़िया ना हमरे मोटकी जिज्जी क परेशान कइ दिहे बाय। और एक दाईं पोल खुलि जाई त फिर यस काम नाई करिहैं आइंदा। हम्मे खाना खियाए से नाई हम्मे ऊ है, लेकिन बताओ इनके झूठ से नफरत है कि घरे बेटवा पतोह उपासे है न, ये कैसे खात हैं आज नामू नामू। नामू, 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 नामू। गजब खाना बनाए बा, एकरे हाथों सदवे कुछ और अलग है। हमें लेके ते चलत है मोटकना, कहाँ चलत है? चला, आज तोरे माई गुण देखाई तुहैं। तू कलिए से हमें उपासे रखे हो, अपने उपासे हो ना? हाँ, तू जकरे चक्कर में अपन देह भुजवावत रहो, चलो देखो अपने आँखी से। अगर कही तो विश्वास ना पड़त। ये का देखावे चलते, बताइबे तो? ए, चलो तू अपने आँखी से देखो। ये देखो तू अपने माई के, यहाँ आई खाना खाती, देखो, देखो आँखिया चिदोर के, देख ले झिनकू क पापा। ए राम, ई का देखत ही? ई तो यम्मा खाना खात ही। हाँ, ये तुम्हें समझावे हम सोचत रहन है। वहाँ घरे कहीं खाना नाई खावे और दिनों माँ ललका की खाई है और यही जन देखो भिड़ी है। नमु, नमु, नमु। अरे ये पतोहिया, पनिया लइ आओ। आई थी अम्मा पनिया। देखियो ललका, बूढ़ा का अगर तू ना बताए होतू तो हमरे लोग राम धे यहू जूने एक अनाज नाई खाइत। सुबेरो काई का अम्मा खाई गए रही ललका? और का बड़कनू, सुबहिया या खाई गई, यहू जून खाते हैं। देख लो, हम झूठ थोड़ी ना बोली थे। ए पतोहिया, पनिया लाओ, तीत लाग बा। नमु, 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 नमु। हलो पनिया, पी लियो अम्मा। का पतोहिया, ला, ला, बहुत स्वादिष्ट खाना रहा, बहुत है। पतोहिया, खाना बहुत स्वादिष्ट रहा। अच्छा, तो ये बात रहा अम्मा, यही के नाते तुम्हारे घर का खाना ना अच्छा लागत रहा। अरे भैया, तू यहाँ कैसे? देख के हमें खुशी नाई भई होई ना, हाँ? कल ये तू उपासे करत रहू है, हाँ? और कि तो खाना पे खाना करे हो, कैसे तोरे धसा के तार औलाद भूखे हैं और तू खाना खात हू। जा अम्मा, आज हमरे नजर से तू गिरी गयो, गिरी गयो। मोटकना के बाती पे हम भरोसा नाई करी, तू बहुत एक नंबर के ड्रामेबाज हो। बताओ ले, हाँ? तार पतोह के तो हम मारे जात रहन हैं, हाँ? उ तो कहो हमें मोटकी जबरदस्ती लाग तार लीला दिखाई दीस और नाई तो काव भई हुअत। हाँ, हम अपने देवी यस मेहरारू गलत समझन, तोहरे चक्कर में अम्मा, हाँ, तोहरे चक्कर में औलाद भूखा है, तुहैं असर नाई पहुँचा, तू अपन दूसरे की यहाँ मांग मांग खात हो। अगर तुम्हें दूसरे ही के यहाँ खाए के रहा है, तो बताई दिया तू, हमरे बुरा नाई लागत। काहे से गाँव मोहल्ला में के नाई खाते? हाँ, लेकिन तू बताए तो दिहे होतू, पतोहिया हम खाई लिए है, तो उन्हन खाई ले, बेटउआ ते खाई ले। हाँ, कत्थू तो महतारी हो, सब कहा था कि पूत कपूत होए जाती तो माता कुमाता नाई होती ना। तोहरे ऐसे महतारी रही है पृथ्वी पे, तो पृथ्वी गौराए लागी। ए बेटवा, हम्मे माफ कइ द्यो बेटवा, हम्मे माफ कइ द्यो। हम पेटे के चक्कर में हम और कुछ सोच नाई पाएन, हमसे गलती होइ गई। हम्मे माफ कइ द्यो बेटवा, अब ऐसे गलती नाई होई, माफी मांगित है। अब कब्बो ऐसे नाई होई। हाँ, एकादशी मैया के हम अपमान किहे रहन, यही नाते एकादशी मैया हम्मे दिखाई दी, अपने औलाद के नजर में गिराई दी। हम्मे माफ कइ दो एकादशी महारानी, हम्मे माफ कइ दो, तुहूँ से माफी मांगित है। अब आइंदा ऐस नाई करब, अगर हमार पतोह एकादशी व्रत रही तो हम रोटी सब्जी खाई लेबै, अपने घरे खाबै। बेटवा, हम्मे माफ कइ दो बेटवा, अब ऐस गलती नाई होई। जा ये अम्मा, जा, नजर से गिर गए हमरे नजर से। तोहरे माफी मांगे का दिना भर हम उपासे रहन, वापस आई जाई, आय? वापस आई जाई। लेकिन अब काव करे का, महतारी हो, कुछ कहू नाई सकित, हाँ, कुछ कहू नाई सकित हम। महतारी होई, हम ऐसन उहे नाई मिला, संस्कारवे नाई मिला, हाँ। चलो, माफी मांगत हू, कौनो बात नाई, माफी ना मांगो, लेकिन आइंदा ऐसा ना करू, कब्बो ऐसा ना करू, हाँ। सही बोलियो, झूठ ना बोली, झूठ से हमें सख्त नफरत है। हाँ, कम से कम बताए होतू तो हमरे सब अस्थिल तो रहित कि अम्मा हमार खाए बा। हम तो वही में रोवत गावत रहन, हमारी अम्मा पुरनिया है, कुछ खाना नाई खाए बा, मोटकी गरियावत रहन, मारत रहन। हाँ, कम से कम बताए होतू तो घर में कम से कम करकस तो नाई होते। चलो, ये झिनकू पापा, अब छोड़ दियो, जब माफी मांगत ही, हाँ, इनका माफी कौन आ सकता है, लेकिन जब ये सुधरे काथिन कि एकादशी मैया से माफी मांग लेहिन, तो हमरे लोग का चीज है, हाँ? अब एकादशी महारानी माफ कर देती, बहुत दयावान होती, लेकिन अब आइंदा अम्मा इस गलती ना किहू, हाँ? अगर हम रहित है तो रह ना पाओ तो निभाओ कम से कम, हैं? कहा थे ना कि अगर पुण्य नाई कर सकते तो पपो तो ना करो, हाँ? पता नहीं, भला किसी को कर ना सको तो बुरा किसी का मत करना, हाँ? अगर फूल ना बिछा पाओ तो कांटे मत बिछाना, बाटे ना, वो सही बाटे। अगर तू अपना नहीं रह पाओ तो दूसरे के ना मना किहू, हाँ, ओसे ज्यादा पाप मिली तुम्हें, चौलस ज्यादा इहे झूठवा बोले के पाप मिली, हाँ। नाई मोटकी, अब बहिनी ऐसे गलती नाई होई हमसे, नाई होई, ऐसे गलती कब्बो नाई होई। अब अपने घरे नमक रोटी खाई के रहबे, लेकिन ऐसे कब्बो करम नाई करब। अब की हम्मा माफ कर दो खाली। तो देखे भैया बहिनी दीदी लोगन, हाँ? भगवान के साथे खिलवाड़ करे के ना सोचो। मनई माफ कर दी, भगवान नाई माफ करी। हाँ, ये चली रही एकादशी मैया अच्छी है, हाँ? उनके नजर में कुछ छुपा है तो प्यार से बोला जय माता की। हाँ, तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो कैसन लगा? अच्छा लगा होई तो कमेंट करके जरूर बताइहैं। हमरे चैनल के नाम सोशल क्लब कार्टून है। तो भैया दीदी लोगन, आप लोग हमार सपोर्ट करें, आशीर्वाद बनावें। बिना आप लोग के आशीर्वाद के हम आगे नाई बढ़ पाइब। तो भैया बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो देखें, अच्छा लगे कमेंट करके बतावें, लाइक करें, सब्सक्राइब करें, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलावें। सब्सक्राइब किहे रहिए तो एक अलग अलग नया नया वीडियो पइहैं, एक अलग अलग नया नया सीख पइहैं, मनोरंजन पइहैं। तो भैया बहिनी दीदी लोगन, अब हम चलित हई, हाँ, जो कुछ भी गलती हो क्षमा, और हमरे चैनल के प्लीज सब्सक्राइब करे ना भुलइहैं, हाँ। और हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।